अरे माई रे, अरे माई रे। अरे हम तो अढ़ाई देहे झूठा। अरे माई रे। बाबू, तू यही दवाई खा, अगर आराम हो जाए तो आराम हो जाए, नहीं चलत है ना दूसरे डॉक्टर के देखाई। हाँ भाई, बहुत दिक्कत है, हमें कफाई लागत जमीन बाटे। हाँ बाबू, हमहू को उहे लागत है। ए बाबू। हाँ। हम जात हई नैहरे, हमरे माई के तबीयत खराब बाटे, तनके तू सब आपन रहत जाया। अरे बेटी, तू चली जाबू तो के खनवा बनाई, के दवा दावा, अकेले का का करही बेचारू, कैसे होई पाए? अरे बाबू, का बिना बिटिया खा, बिट्टी फोन कर, तनके चली आवे, दो चार दिन तोहरो सेवा सत्कार कर दे, घूम ए बाबू, सही कहेस, बहिनिया के फोन कई देई, इनकरो माई सही में तबीयत खराब बा बाबू, चली जाए देखी आवन। बोला, कही जाए, आए खाली रहो। रुका बाबू, तुरंत हम बहिनिया के हे बाबू, आवे चाहे नाहीं, हम जाबे, न जाब नैहरे न, हमरे भौजाइन के मुँह इतना बड़ा फूल गया। अरे काहे न आए, हमरे बहिनिया के तू न अबही न जनबू, आज 10 साल से तू आए हो, हमार बहिनिया 20 साल हमार साथ देख गई बा। हाँ, रुका हम लगावत है बाबू। हम जात है। जा, काव कही अब मनबू न। बाबू, घंटी जात है। जाता? हाँ, जात। का कहन है? रुका, रुका बहनी, हेलो। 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 हाँ बहनी, नमस्ते। नमस्ते भैया, और? और ठीक बा, यह बाबू के जानत हऊ कफ ओफ जमा बा, बहुत परेशानी में हई। और तोरे भौजियो चली गई नैहरे ही मजबूरी में, तोसे कुछ कहवैया रहे। कहा भैया, का बात है? कहत रहे बहनी ने, तनिका चार दिन बिदा चली अउतू, जब तक वो नैहरे गए हैं, बाबू कुछ न सेवा ओवा कई देतू बहनी। का भैया, तू ही मफत करे बाटा, हमरे जरई उरई ऊपर हउए धान लागत बाटे। तब का होए बहनी? तब का बताई भैया, हम आए वही ना पाई। अरे बहनी, एहर ओहर कैल बहनी, चली आओ बहनी। अरे भैया, हम आए ना पाइब, का नाम से हमरे धान लागत बाटे। मोर बहनी, मोर बहनी, आज चारे दिन बिदा नहीं बहनी, दुइये दिन बिदा आइ जा। नहीं, नहीं भैया, हम आए ना पाइब, भौजी बुलाए ला, ठीक बा, रखा। अरे बहनी, बहनी, काट देहेस बाबू। कहत हऊ, देखा यही हऊ, ओके आवे चाहे बीमारी सुन के। कितनी बिजी होई गयो बाबू। और फोन लगा रहा तब ना आई। हाँ, सही कहत है, वही बीचन जब लगाए रहे। हाँ। लेकिन बाबू, हमार कितना दिन के रिश्ता हो भाई बहन, बतावा। का बताई, हम सोचे रहे आए और ऐसन बात बोल जाए बाबू, लेकिन बहिन आपन निखो कहूँ बिजी उजी हो जाए त। चल जाए थे, लेकिन चला तू उठा, चला तोहे तनके हम कुछ खियाई पियाई आवा। गिरे जिन। अरे बाबू, आराम से चला, आराम से चला। बाबू हो। हाँ बेटा। ले पानी मांगत रहा, पिए, ठंडा ठंडा हो। बेटा बा, तू ही बाटा अकेले हमार सेवा करी। फटाक से पानी पिया, अकेले हमें जिन समझा करा। जान ले तोहार बिटिया बिटवा दुनो है। अरे हम मानत है बेटवा, जब तक तू रहत हमें टेंशन ना रहत। हाँ। देखा तोहरे दुल्हन चली गई ने। हाँ, हाँ। अब ना चाहत रहे लेकिन गइन, कैसे रोकी भाई, काम बता, लेकिन तू है हमारे एक जना कौन टेंशन ना आवे। सही बात बाबू, आज उन्हें समझबा तब तोहें समझी। हाँ, यही नाते न जाए दे, उ जाए खुश रहे तो हमरो कमो समझे, न जाए दे तो गुस्सात रहे। पानी पी ले, तोहें तेल लगाई दे। बहुत ठंडा पानी भैया। गरम कर दी क्या? चले अब जाए दे, मान ला खांसी आपसे थोड़ा बहुत रहा। हाँ, हाँ। कौन दिक्कत ना आवे। चलो, लावा लगाई दे, ये सीथिया सर्दिया खींच ले। अरे बेटवा। हाँ। बेटवा जुग जुग जिया, ऐसे सबके बेटवा बनाए रहे। भगवान जेकरे दा, इतना ही बढ़िया दा, सुखी रहा बेटवा, आजाद रहा। बस करे बेटवा। अरे बाबू, थोड़ा को गोड़ो वोड़ो में लगा। अरे बस, बस करा, बस करा, जाए दे। बाबू हो। इतना दुल्हनियो ना इतना करते जितना तू करत हम। का करबा, उहे त कहे न, हमें दुल्हनिया उल्हनिया बिटुआ बिटुआ सब समझा करा, उ कुल छोड़ा। हम ही कहत रहे, अब तू चला आराम करा। हाँ। अब तनिका मो जाई गोरू कोयर ओयर काट ले। कैले, गोरू कोयर काट। चला, उठा। इतने से ना आराम होत बाबू, हम पक्का तोहें लिया चलब। नाही बेटवा, हमें ए अम्मा, तोहरे ढील नाई है। हाँ, राज छोड़ा, देखा गोरू खड़ा है, जाए एक बाल्टी पानी लाए, कोई बोरा उन्हन खाए तो उठा। इतना झउआ बार जूठे रखाए हो, जात है नाई, कौने कौने के नाई? अरे कुलिन का नाई दे, खड़ी है इनका अब्बा से। चला तू, हम चलत है घसिए कोयरवा मिले देबे। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। अरे हम तो अढ़ाई देहे झूठा। अरे माई रे। उठो। अरे बप्पा रे, कहाँ लाग, कहाँ लाग? आय, आय। अरे बूढ़ा, हम अपने नहीं नैहरे में कबो कोर पानी नाहीं किया रे, तू हमसे पानी ढोवावत अरे बेटवा, उठाओ रे। का भरे माई? अब पानी ना आवे जात रही, गिर गई लेके बाल्टी। अरे उठ रे। इतनी बड़ी बड़ी बाल्टी हमसे ढोवावत है, तोहार माई गिरे में पिरियात हो मरे। अरे माई कहीं तो जा नावा। अरे, अरे। अपने हिसाब से नावे चाहे, अपन शरीर अंदाज चले चाहे ना। गोड़वा सोझे ना होता। अरे टूटी का रे माई? ले चल तनकी, ले चल। चल, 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 चल। खटिया पे ले चल देखी। अरे बापा रे। अरे माई, तनिके पकड़ती रे, कुल लोडवा हमरे देह है। पहले इतना ही किलो ना रही रे। अरे बेटवा, पकड़े है, इनके लग काफी घाव। अरे माई रे। अब तोहरे मन के होई ये। का मन के होई ये? बचाए के तोहे चले के चाहे अपन शरीर अंदाज के। अरे नहीं। हमें खाली साइती माजी बनवे के चाहे, खौदी पानी करे के चाहे। लोट जा, लोट जा, लोट जा, लोट जा, लोट जा, लोट जा, लोट जा। ए माई, तनिके गोड़वा देख रे। करे कई भाव कुछ और होई रे। अरे बेटवा। हाँ? अरे हमार गोड़ छुआ जिन, छुआ जिन, बहुत पिरात बा। फूल गया है। अरे माई, टूट के का रे? का भा? अरे दुल्हनिया, का भा? अरे बाबू, कहाँ तू गए रहे? अरे इतना बड़ा कांड होई कि तुम्हें कुछ पता ही ना चलत। अरे हम गाँव में गए रहे, हम सोचे मनई कह दे ये धान लगावे के। अरे वो मनई कम मिलते ना रहन। अब यही का होई के करे? अरे पानी नावत रही, गिरी, गोड़वा एकर टूट के बाबू। अरे राम राम। दुनिया के बुढ़ऊ भैंस राखे बाटा, हमारा जीव बवाल न्याय के हाथा, बाला व्यापारी कुल भैंस बेचवाए न्याय। अब हम मर जा बुढ़ऊ। अरे चुप रहो, दवाई हो जाए, ठीक आ जाए, घबराओ मत। हाँ, अब तू पिया दूध बढ़िया से, भैंस राखे हैं बुढ़ऊ। माई रे, अब का होए बताओ, लिया चली अस्पताल? लिया चला बेटवा, दवाई देवाई उठावा, एकरे बाद बेटी के फोन करा आवा कि देखा था कुल। अरे बिट्टी बिट्टा भाई छोड़ा भाई, लिया चला एके। उठ रे। अरे माई रे। गोड़वा देख थामत है। अरे हमारे जी बाद में लिया चला, हमारे लड़की मन के टिफिनिया बने दे, फोनवा कइ आ जाए। सही दुल्हन, सही कहा, फोनवा लगा दी, फोनवा पहले। अरे वो गिरत भरात आई जाए। अरे आए भाई, कैसे ना आए, हमारे बिटिया हूँ, तुरंत ही सुने भागत भागत आए। माई, मोबाइल दे रे, मोबाइल दे रे, बिट्टी के फोन लगाई रे। हाँ, मोबाइल की जौन ले रहा तू। तो माई, बहनिया के फोन लगाई दी। बेटवा, बहुत जल्दी लगावा। हम इतना लागत माई। अरे लगावा आए, बहुत बेचारी बहुत निक, हम जानत हई ने, हमार बिटिया हमार कहाँ माने ने, बतावत है। अच्छा रुका लगाए। तोहरा मन में नहीं आवे क्या? बावन दाई पूछत है का बाबू से। अबे नहीं लग। अरे लगे, अरे लगे, लगावत है। घंटी जात। घंटी जात। हेलो। हेलो। अरे बहिनी। हाँ भैया। अरे बहिनी, बड़ा विपत आइ गे हमरे ऊपर। का भई भैया? अरे तोर भाभी गोरुन के पानी नावे जात रही ने, गिरी, ओकर गोड़वा टूट गवा, फूली गवा बहिनी। अरे बहिनी, कौनो हिसाब से एडजस्ट करके चली अउती मोर बहिनी रे। अरे भैया, तोहार सबके एक एक खे विपतई लाग बाटे। अरे बहिनी, ई कुल जिन बोल रे, हले माई से बतिया, माई बताओ रे। अरे बहिनी, आपन मौका निकाल के आ जा बिटिया। अरे माई, हम का बताई, हमरे ननद के पेपर होत हौ। अउ का नाम से गा है, हमार सास गा है नैहरे, अब हम अकेले ही रोटी पानी के बनाई? अरे जा बहिनी, एक अरे माई, तहूँ एकदम परेशान है झूठे। अरे बहिनी, काहे न, ए बहिनी, काहे न परेशान रही रे, तोरे भाभी गोड़ टूटा बा। हम मर जा तब आऊ। और नखरा बनाई, उनके साथे हम रही है, झेले है, गोड़ और कुछ ना टूटा। देखा अपने बिटिया के दावा, हम मर जा तब आऊ, आऊ जिन आज के बाद। हाँ, ना आई, तू ना खर्ची हो। अरे माई, काट देस का रे? हेलो, हेलो, काट देस माई। बाबू। सुनत है, सुनत है। सुनत है ना? ऐसा ना सोच रहे कबहूँ ऐसन बोले। आज अपने काने सुनले में बड़ा तकलीफ होत बा। काले तू सब दूसरे के बिटिया बहन लिया, लिया नक्का निक्यारा, देखा तो हर बिटिया कैसे माई, अब लिया चल ले, जिन करे लिया चल ले। चल बेटवा पकड़। ओए, धीरे से, धीरे से, धीरे से। माई रे। का बेटवा? ऐसन हम ना सोचे रहे रे, गोड़ ही टूट गया, हम तो ऐसे झूठवे सोचत रहे रे। पता न कौने घरे दुआरे मार बाबू बियाह कर दिहन, गाड़ी घोड़ा घरे तक पहुँची ना पावत, डोलिया पहुँचल घर। चल, चल, अरे माई, चल वैसी ले चल रे। ऑपरेशन तो करवाए देहे हऊ, हम्मे तो लगता ही ना अब कि 2 महीना पहले ठिकाई जइही। नाही बेटवा, इतना जीव छोट जिन करा। तुम्हें 1 कुंटल खोई चाहत रहा, ऑपरेशन कराए के पैदल आवत है। अरे माई। अरे तनी ऊपर करवावा गोड़वा। काव खियाई हॉस्पिटलवा में रे? ये तो 40 बजाय 50 होइ गई रे। अरे ऊपर करवावा गोड़वा। अरे, अरे, रुक, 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 रुक। अरे रे। आय। अरे, अरे। आय, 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 आय। सरियवा हिल जाए। आय। अरे हे माई, हट, हट, तनी हट जो। अरे जौन बगले हट जो। ताजे टाका काटे हैं, बहुत पिरात बा। माई, हम जात है खेते में काम करते, सेवा फेवा कर। चल, चल। अरे बूढ़ा, तोहार एक बिटिया नाई आइन, बतावा, हम मर जाब तब अइहीं क्या? ऐसे जिन जीव छोट करा, बिटिया कतौ अड़बंगे बझ गई। अरे अम्मा, तनकी खोखत ही त हम तुरंते पहुँच जाइत। कहित हमार बिट्टी अड़बंगे फंसी है और तू वही बिटिया के पास खींचत हौ। आज के बाद ना दुखे दरापत न जाबे, के कहे हंसी खुशी में जाए के। अरे बहिनी, ऐसे जिन कहा, हम त बाटी देखत ताकत ना। तू का बाटू, तू उदय कहरत रहा, तू ठेवनी पिरियात रहा बाटे। आराम करा, इतना बोला जिन, जोर परे गोड़वा पे। जात है तो हम दवाई पानी लेके आवत है। बहिनी, उठा ला पनिया। आई गई अम्मा? आई गए, आई गए। तो लागत आज अब तो सोची साँझे के दिया बुदा। हला, दवाई तो खोल दे, पहले हवा लग जाए। खाई ले, खाई ले। खोल तो दिहू, देखबो ना के दवाई खाई ले, उल्टा पुल्टा ना दे दिहे होवा, जा। इतना उल्टा हम ना है, ये उल्टा दे दे। माई हो। का बेटवा? बिहान से ना डबल मिस्त्री रही ही, ठीक हो? हेल्पर जवन हो, बढ़ावे के परी ही, बताओ। का करे बढ़ाउबे? अरे बाबू, कई पाए सब। पैसवा कहाँ बा? कितनी गरीबी बा, देखत है, कैसे कैसे दुईटा जोहाई जात घर के। तो का करी बतावा? बाटी हम सब ने। हम ही सब मिल कई लेब। ए बाटी नहु कई देही, थमाई देही। अरे हम ही सब तो करब, तो खनवा के बनाई? हाँ, ई तो सही कहा, खाना अरे तू टेंशन का लेहे था? हमरे बिट्टी के ना रिश्ता बहुत जबर बा, टक से फोन कर, फट सही है। आ जाए। कह दे बिट्टी के फोन। हाँ, एकदम सही कहा। मोबाइल दे रे, मोबाइल लिया, माई मोबाइल ले आई। हमार सब ध्यान ना रहो। बहिन तोहार फोन तू लगावा, बलाई हम। अरे हम तो मोबाइलिए ना ले, कौनो लड़किया, हे चिंकू, तनी मोबाइल दे भैया तो। हमें दे, हमें दे भैया, हमें दे। हमार नाम कुसली भी नहीं खोज, झट से बोल। अरे लड़कियन के पूछा जी। लगाई दी बहिनिया फोन। लगाओ तो। घंटी जाता। घंटी जात बाबू, घंटी जात। हेलो। हेलो। बहिनी। हाँ भैया। अरे तनिके ले तोर भौजइया बतिया, देख का कहत। हेलो। अरे बहिनी, कच्चे घरे में रहत रहत जिंदगी चली गई तोहार, तोहार भैया घर फाने हैं, और तुम तनिके ढेर मनई हन, खाना पानी बनवे के होत है। अरे भाभी का बताई, हमार बहुत तबीयत खराब बाटे, हम खुदे कुछ ना कर पावत है। अच्छा, डॉक्टर वॉक्टर पठाई देई? नहीं भाभी, रात डॉक्टर वॉक्टर आए रहे, सुई उई लगा, बीको लगा हथवा में। अच्छा। काम वाम ना कर पाई, ना चली आई। चला। कौने दिन रात के बा बहिनी? अगर ऊपर जवइया रहू त बताऊ। रख। अच्छा, ठीक। इतना घमंड बांध के आशा के है, बुढ़ऊ कैसन बिटिया है तोहार, कैसन संस्कार बाबू, देहे है? कहत रहू कि बिट्टी आए, तो हूँ तोहरो वाली होई गया। अरे हम थोड़े जानत रहे इतना बड़ा घमंड के है, जैसन शिक्षा दे होगा अरे वैसे बोला करत जिन है। जस फोनवा चालू बा, सुन ले। आ, चालू है, का उखाड़ ले ही हमार। सुन ले होए। जाए सुन ले होए, जवन सुने होए बाबू। अच्छा ही बा। लेबर बढ़ाई देत है, जाए दे, लेबर बढ़ाई देत है बाबू, जवन लागे अब दे लेब, का करब? जब कहा, जब कहा, एक्कौ दाई आउती नाय, खाली पायल ले, झुमका ले, पदे पदे पहुँची है। अरे बाबू, जाए दे बाबू। दो लड़के भान 50,000 झुमका देहे रहे, अबे ओकर दाम तरबई नाय की है। रह दे तू, जवन दे तू, चला बाबू, जाए दे। जाए दे, मिस्त्री भाई आई, हम जाते लेबर का ही क्या है? चला, कहीं नहीं जाए। का तू हमारे बिटिया कुछ दिहू नाय, मुँह टेढ़ के बैठबू। तो का भर दे दू त? कहीं नाहीं आई तब। तोहर भौजइया ना देथिन का तोहर? हमार भौजइया देथिन, सीना ताने हम पहुँची रही थे। अच्छा। आवत है यार, बजरिया में रुकता नहीं का, आफत मचाए है। हम वही बजरिया में उतई है, रखा, रखा। हे बाबू। हाँ। बिहान हमार भैया आई है राखी बन्हावे। अरे बहुत अच्छी बात बा। लड्डू, मीठा, राखी लेहे आया था। लेते आओ और कुछ टेंशन जिन ला, जब तक हमें और कुछ बतावा, बना, खाना पीना कुछ बने। रोरी लेहे आ, पनीर लेहे आया आधा किलो। अच्छा, अच्छा, हम लेते आओ। हाँ। ठीक बा, चल जाए लेते आई। हाँ, जा बाबू, जल्दी ही आया। जल्दी आओ, जल्दी ही। माता जी, पालागी। बैठा, बैठा भैया, निके रहा। और बतावा? और कुल ठीक बा। बहिनिया कहाँ बा? अरे हे हईन बहिनिया। और बताओ कैसे हईन तोहार माई होई? माई होई सब ठीक बा। और भैया बाटा भले? हाँ, हाँ, ठीक है। गोड़ निकारा, गोड़ निकारा भैया, हम तोहार रास्ता ही लखत रहे कहीं आई गया। हम कहे चली जवन हो रखिए एकदम, आज बिहान सुबेरे राखी हो, चली बन्हाए आई। हम सोचत रहे हमार भैया परदेस चला जाइए और राखी बन्हाए जातन सही रहा। और भौजी ठीक है? सब ठीक बा। बहिनी, तनी जो साइकिल से मिठवा उठाए आओ। आ जाए देता मिठवा, कौनो लड़के लेके आओ भैया। अले बहिनिया, एम साड़ी कपड़ा बा, मीठा। भौजी हमें कई साड़ी दी है भैया। चला भैया, भले आइ गया सजवाए। अरे हे हमार बिटिया आइ गए। बार बिट्टी, इतना दिन पे हम लखत लखत आँख खोड़राइ गए हम अपने बिटिया के। और मम्मी ठीक हऊ? हाँ बहनी ठीक है। और कैसे रहू तू? ठीक है मम्मी। ठीक हऊ? लड़किया कैसे है? लड़का भी ठीक है। अच्छा। और तबीयत ठीक बाटे? हाँ, हाँ, हम खूब भले हैं ये। भौजी ठीक का है? हो घर लुटना बहिनी, बाटू भले? का भौजी गण? अरे बहिनी गोड़ जिन धरा, वैसे ही हम नरके में हई। और बतावा कैसे हऊ? ठीक बाटी भौजी, तू नंदोई हमार कैसे हैं? ओनहु ठीक हैं। चला ठीक बा। तू अरे बिट्टी, कब आए? अरे पापा, हम वही का आए हैं। आओ भैया, कब आए? ठीक बा? कूदे ना भाई तोहार बाबू। ला, अरे बिटिया आई, ला दोनों सब्जी और रखिया सामान अपन, और कौन तकलीफ ना आवे ना? अच्छा, ई बतावा। तकलीफ ना हो। पहले सुना, चुप रहा। अच्छा, ई बतावा, काहे केतना अरे, हे के आई के? बाबू। अरे बिटिया। बथुआ लिया आई। आराम आराम से आई गयो ना? हाँ भैया, आराम आराम से आई गए। धनवा नवा लग गए? हाँ, धनवा नवा लग गए। नहीं, जहीं लगवाई है, अगर न लाग होए तो। नहीं, कुल लग गए, तब जाए के आए हैं। निके निके मौके पहुँची रहत हो। बिहार राखी बा नहीं खाओ। का करी, तब साल भर के त्योहार बाटे। आइब ना, हमरे दुई ठो भाई बाटे। बाबू, पनिया लेहे आई जाबू, नलका पी लेबू। ना, लेते अरे, ऐसन जिन बोला, ओकर बियाह। अरे बाबू, सीधा सीधा बतियाओ, तू कहाँ भागत है? यार, आओ बैठा। अरे, तोहार भैया नया हैंड पंप लगवाए हैं। अच्छा, तू हमें ई बतावा, लालच में आए हो कि राखी बांधे आए हो? राखी बांधे आए ही भैया, जौन दे देबा खुशी से उ लेके जाबे। हमें ई बतावा, जब इनकर गोड़वा टूटा, तब काहे ना आओ? का करी भैया, बहुत काम रहा, तबीयत ना ठीक रहा, उहे में तो कैसे आई बताओ। अब आई हो, समय आई गयो तोहार, अब काम धंधा खत्म होइ गया। ये समय तोहार बुढ़ऊ इतना ढेर टमाटर बोए हैं, इतना महंगाई में, उ के तोरे चली आई हो? मनई लगवाई के तोड़वाए लेंगे। अच्छा, तब मनइये ही ना रहत रहन। बाबू। का करिए, देखा हमरे दिक्कत रहा, तब ना आए बाबू, कब्ज जाम होई गए, चाहे पारा ही होई गए होते, लेकिन तोहे कौनो फर्क रहा? अरे बोलबी। का बोली? हमार तो मना खा, जैसे हाथे गोड़े आई नहीं। देख ला मम्मी कैसे बोलत है, हमार भौजी है। सब बातें के कई बात कहा। तो हाँ, पारी, चली जाओ। पारी के पारा सब जने ले बिता है, जौन देखो जिन देहु हमरे बिटिया के। तो हाँ, नहीं संगा चली जा। चली का जाब, यहीं रहे, हमार सेवा करे। बाबू हो, ए नहीं तो कुछ जिन दी है, बहुत बिटिया कोरी कूदी है। अरे तू ना देखत ना रहो। देखत रहे, तो बिटिया हो फेंक देई। फेंका जिन, लेकिन तीन दाई मौका आए, लेकिन एको दाई पहुँच ना पाउत। अब का कही, हम के समझाई? हम केहू समझा जैसे आए ना, ऐसे लौटा देने मनई के ना। हाँ, ऐसे ना हम राखी के पनहोइबे न करब। नैहर तो नैहर, काहे को ऐसे लौटा देब? अरे देखा बूढ़ा, हमरे नैहर जब कहा दू परस भागत भागत जाई थे, और देखा हमार भाई आए पहुँच गया। मेहरारू गोड़ टूटा तब ना आइन, बाबू के हमरे जान लगे एकदम टीबी पकड़े वाला रहा तब ना आइन। और हो तब का भा रहा बाबू? भुलाई, घर बनत रहा, मनई हमरे कम रहन हेल्पर, तब ना आइन। अब आइन खाली रुपया घसटाए। भैया हमरे दे। बहिन हला जाते। बहिने, बहिन। हाँ, बहिन हौ। तब बहिन, बोलबू, हम ही खाली मार करत हो। सब गलती करे तब बहिन के नैहर हौ, तोहार हक हौ, उहू का हक हौ। ओका ऐसे जिन हम तो कुछ न लेब देब बाबू, हमरे कुछ बाओ ना। हरामी, हरामी बहिनियों का आवे चाहे। ए भैया, जिन कुछ दी है, ना दे। कुछ जिन दिया, रखिए बनवाए ले बस, हमें रखियो न बनवाई, हमरे गुस्सा बहुत लाग बा बाबू। जाए, जब कुछ ना रखिए बनवाए ले, अब तू जौन भद भद। अरे राखी बनवावे के उनके मना तो वहीं सब बढ़ाए है, और को बढ़ाए ना बढ़ाए है, का करी, आग फेंक दे। ए, माई बढ़ाए है ना। हाँ। हाँ, हम मन बढ़ाए है, जवन तोहे सब देखो जिंदी है, हम जब तक जियब तब तक हमार बिटिया है, चुमार के त्योहार है, राखी बन्हाई ले, वो अपने घरे जाए। हमरे जवन जुरे हम देब न जाए, जुरे न देब। राखी मन करे टाइम होई गया। हमें लेट के टाइम। शांत रह, रिश्तेदार बैठा हैं, जाइए, कुछ कम रिश्तेदार बैठा है, रिश्तेदार। अरे हमार भाई हैं, जानत नाई हैं, कान कर नंदिया कैसन बा, उनहु जान ले रच के। अरे कुल घरे के बात हर जगह ना ठीक लागत। देखा का बोली, मुँह तो ठप होई गया। भौजाई है। कुछ निकरत बटबई ना करा। हाँ, का निकरे? हाँ। भौजाई है, भौजाई रगड़ा मचावत। ये पैसवा कट न जाए। अरे ई ना जानत हौ, सोचत हन माई हमार सर्वे सर्वा हौ, माई के मुठिए गति बंद कई दे। बंद का कई देबा? हाँ। हम तो एक दाई ना कहत हई। चल बिट्टी, चल। अरे भैया, रहाई त कुछ मत दिया, हमें कुछ न चाहिए। भगवान हमें खुदे कुल भरे बाटेन। बस हमार भाई बहन के प्यार हउवे, हम आई गए साल भर के त्योहार, हमें कुछ चाहिए। अच्छा। ई बात मतलब ई भाई बहन के प्यार, हम मेहरारू गोड़वा टूटा रहा, भाई बहन प्यार जरि गया रहा। बाबू हमरे मिर्गिया गिरा त जरि गया रहा। का करी भैया, हमरो घरे तो काम रहा, हम लेकिन बेटी कैसे तोके आवे चाहत रहा, तीन तीन मौका मिले, काक दांत पहुंची होते कम से कम। ओ देखा, हमार भाई हुए बैठे हन, पूछ ला, कहाँ देत हन ना, छींकू देत हन, भागत भागत जाइत है। भैया, तोहरे भाई लड़का बच्चा ना है, हमरे दू दू ठो लड़का बच्चा है, हम कैसे जाइत है, हमरे ना लड़कियां हैं। भैया, एक बात कही, मनबा? काहे ना मानब, हरदम तो मान है, नहीं मानब काहे? सोचत रहे भाभी वैसे नखड़ा करेन, बहुत पहले से नखड़ची त हईन, जब से आए बाटी हम उनके साथे रही, जानत है उन्हें। कैसे जान गया हो नकल के है? अरे भाभी, हम तोहरे साथे रही है, तोहे न जानब, अच्छे से जानत है। भैया तब जाने के चाहत रहा ना, भैया तो झूठ न बोले। देखा, ना आवे कर है, ना जी ना आवा करा, और अच्छा जिन धरा करा जानू। नहीं बेटी, सही सही तू साड़ी लुगा के लालच में आई हैं, भौजी नकलची आई हैं, बतावे। अच्छा, अब हमरे बिटिया के लोक लो, पानी दाना बइ नाय पूछू, पहुँची। मार झगड़ा, मार कबहतई खाने है। बाबू, एक बात कही, मनबे कि नहीं मनबे? ए, शांत रहा, बाबू से हम बतिया दे। बाबू, एक बात कही। बतावा। अगर बहिन समझे तो भाई समझे, हाँ। भाई समझे तब बहिन समझे। सही कहा। सही बात कि ना, दोनों के रिश्ता से प्यार होता है। हाँ, सही बात। अगर बहिन चाहे तबे भाई चाहे, भाई चाहे बहिन चाहे, तबे रिश्ता हरदम बरकरार रहे। हरदम बना रहे। मम्मी देख ला, भैया अब भौजिए कुल सुनत हैं। अरे, ऐसी बात ना बेटी। वो नहीं कहा करत तोरो गलती है, तोरे पास समय ना मिला। सुन बेटवा है। बाबू हो, हाँ। इनके समझ में काहे ना आए जानत है? इनहू एको दिन टेबोल होती, इनहू कुछ हैबी दैबी पड़ा हो, तब जानती न बेटी हमार काहे ना आए। सही कहा। लेकिन फोनवा त बतियाए रहन बाबू। सुन बेटवा, एक बात बतावत है, तोर छोट बहिन है, तई बड़ा है, कुछ संतोष करबे। उ अकेल अपने घरे क अकसेरुआ हउवे। हम माफ कइ दे माई। हाँ बेटा, माफ कइ दे, तोहरे सब के नाते हम माफ कइ दे, नहीं और माफ ना करे वाले रहे, जौन जौन हमरे साथे करे हैं। चल रे, चल। तू ले तो माफ कइ दे, जाए दे। हाँ, हम राखी बनवाए लेब सबेरे, हमसे कुछ कहू जिन। भाई भौजाई अपन असर ना छोड़ते। अब तई झगड़ा कैलिन, पानी दाना देख मम्मी ना पूछी। बिटिया देखे गुस्साए जिन, आए ना रहे ने, तो उन्हें सबके तकलीफ भा बाटे, तकलीफ समझा। पापा उन्हीं पक्ष खींचत हैं, हाँ। पतोहिए के। अरे तब का, पापा जानत हैं ना कि बिहान बिटिया को ओर से बोलब, तब के जाने दाना पानी ना दे। तब जैसे बतावत हूँ, हम इनके ओर बोलते ही बतावत है, आवे चाहे ने, अब मनई तीन ना होई, ये का ना आवे चाहे। चला ठीक बाटे, इसे पानी दाना करावा। जाए दे, लड़किया हउए, एकदम गलती कइ दे, तो सब जने अपने दुआरे जिन झकोरा। चल बहनी, चल दाना पानी करा। ठीक।